का हो जीजा, तू हियाँ का करता है? पहले सारे ई बताओ, इतनी गर्मी में गीजर ऑन के करत बे? गीजर? अउ का? हाथ धोवत रहे, हमार हाथ जर गया यार, इतना गरम रहा पानी। अरे यार जीजा, तू टोटी के लगे ना आए बाटा, सरिया में आया है। आय? हाँ, भैंस पेशाब करत रही सो, उसी हाथ धोए ले। भाभी, तनिक अलुइया बढ़ा के काट लूहू। अरे दीदी, केस तू अचानक चली आऊ, ना फोन ना फाटा? हाँ भाभी, असल में ना बहुत मया लाग रही सबके, हम के चली सबसे मिली आई और सरप्राइज देवैया रही, बिना आपकी फोन ओन ना करे। बात तो सही कहत बाटू, मगर केस एकी और अकेले आवत बाटू? बताई ना, तोहरे जीजा हमका लियाई के आवत रहे, साइकिलिया पंचर होई गए, तो हमका कहेन तू चला, हम साइकिल बनवाई के अउबे। चला ठीक बा, और सब बढ़िया बा? हाँ, हाँ, ठीक है सब। चला फिर आओ, चल अंदरवा। चल। का बा दीदी, जीजा आए? नाई भाभी, अबे वो ना आए ना, उनका 1 घंटा होई गया, बहुत लेट होता है। ई बतावा भैया कहाँ हैं? भैया तो तोरे बाजारे गा बाटे। उनके लगा तनिक फोन के कह दा जल्दी चला, मैं पता कइ लें तनिक कहाँ बाटे नोए। असल में वो आज मोबाइल लाइन ना गए। अच्छा। अच्छा रुक जा, हम जीजा के पता करते कहाँ बाटे। अरे भाभी, का उनके के पता करबू, उनके मोबाइलिया तो हम लेके चली आए ही। अच्छा। हाँ, अब जानती हो, अब डर लागत है। चलो देखो भैया आवे फिर पता लागे। ठीक बा। कास दीदी, तू कब आऊ? अरे भैया, हमका तो आए 1.5 घंटा होई गवा। 1.5 घंटा? जीजा कहाँ? ई बताओ, रस्ता में आवत रहा, तोरे जीजा कतो देखाने ना तोहका? नाही, हम कतो ना देखाने। भैया बताई ना, साइकिल पंचर होई गया रस्ता में, तो हमका कहेन तू चला, हम बनवाई के अउबे, और तब से 2 घंटा होई गया, अबे लौटबे ना भएन। असल में दीदी, तू समझत ना बाटू, साइकिल बनवाएन होइए। हाँ। कहन होइए लौट जाई घरे, का जाबे अब ससुरारी। हो सकत होए। हाँ, ये बतिये यहाँ चला। चला ठीक है। अगर साले न आज कौनो भेटाई गिन ना, लेही यही गुल्लेल, मारब इस टन से बाजे। कहो आइए। हाँ। बतावा, इतना देर से हम तोको सबे के लगा तई पहरा दे बरे, आ तू घरे में यार बैठा है। मेहररुआ आवाज ना देत रही। अरे तो जा वही लुगवा में बैठा रहा, फिर ना रहा जाए आवे के। अब तो आया ही। अब तो आया है यार, हियाँ लखे के नाही। और तू का करत रहे हो? उ ना यार, खाना तनी लेट बना ना। तू सब इहे करबे। जानता सालन चोर इतना दिमाग खराब कर दे हैं भाई साहब, अगर कौनो पकड़ाई गए ना, ई भलवस ला केतना कोचब, इतना कोचब ना, पिछवाड़ा उनके मुरब्बा बन जाए। अरे चीनी खाऊ लाग लाए होते, वही लगते खाऊ लेते। अरे यार भैया, कहावत कहत ही यार, तू तो और जो ना। एक बात और। हाँ। अब दोनों जने अपन फोन बंद कर ले, समझे? अब फोन घरे से आवे के ना चाही, पता लगे हियाँ चोर रखा हो तो मेहरारू फोन टनकावत रहे घरे से। बात ना करे, बताए देते ही। चला फोनवा बंद कर ले, मान ला चोरवा घरा चला गया तो? अरे यार, घरा कैसे चला जाए? पहरवा तू काहे बरे देता है फिर? हैं? चला, आगे चला। चोरी करबे? ए भैया, छोड़ दे यार। चोरी करबे ते? ई बताओ, कहाँ जात हा ते? भैया, कहा तो भैया, ससुरारी जात ही हम। इतनी रात के ते ससुरारी जाता है? सही से बताओ, कहाँ जाता है? अरे भैया यार, पंचर होइ गई रही, इसलिए लेट होइ गए हम। अरे, तहार साइकिल पंचर होइ गई, इतनी रात की दुकान के खोले रहत है? अरे भैया, जब बतावत है पंचर होइ गई रही, वो बनावे लेट कर दी तो का करी, लेट होइ गए। ई साला झूठे बोलत है। झूठ बोलता है, रात में पंचर कैसे दिखाए, बतावा? नाम का होता है? बोल। हमारा नाम है पिल्लू वर्मा उर्फ खजांटी। पिल्लू वर्मा? हाँ। आधार कार्ड दिखाओ। अरे तो आधार कार्ड भैया कहाँ ले रहा, ससुरारी जात ही तो। आधार कार्ड कहाँ बा? अरे भैया छोड़ ना। ए भैया रहा जा यार। हैं? चोरी करबे? भैया तोरे मारे गाँव वाले सोए ना पावत हैं। भैया, अरे ए भैया सुना यार, हमारा मेहररुआ आया भैया। देखा साला, एक नया झूठ फिर, अब मेहरारू के बहाना लेता है ई। चोर बार बार झूठ बोलत है, इनका तोड़ा पहले और कर। अरे भैया, साइकिलिया पंचर होइ गया, मेहरारू को उतार दिन, वो सीधा चली गया, हम बनवावे लागे, लेट होइ गई। मतलब झूठ बोलबे? इतना रात के तोहका समझे के चाही। मार, मार। चौराहे खड़े रहा है। मार। अरे यार भैया। अरे नहीं। तोहका अरे भैया, छोड़ दे, चोर ना भाई यार। बगलिया जाके मरबे का नेपाल में? चोर ना भाई भैया यार। का भा हो, ए, का भा? या, पकड़े यही लूटे आए रहन हो। मार सारे, और मार, मार। कैसे? ए भैया, रुका यार। रुका यार, का हो जीजा तू? कहा जीजा, का हो? और का यार, तुसे मारा ठोक के बहाइ दे है। हाँ, मारे ना यही, बल्कि ये तुझे मारे जात रहे, रोक दीन ही। कहो जीजा? हाँ। अरे यार, कैसे इतना लेट कइ दे? अरे भैया, ये साइकिलिया पंचर होइ गई, बनवा लगा, लेट होइ गई। ये तो कहा यार, हम सब मिल गए, ये तो कुछ कुछ चेहरों का पहचानत रहे, हम जानता है। हाँ। तो ये मेरे पूछत रहे, बल्कि के आधार कार्ड दिखावा। तो सही लेहन ना रहे, नहीं तो कहा। मारे ना, ये बहुत है, गनीमत है। ना, मारे ना, नहीं, आराम से इनका लिया जाके जानता है। ओ यार, रात बिरात चले के न चाही, तो हम लैटरिन करे यार है, भागत चला आए यार। चला आवा। चला। और जल्दी छोड़ के इनका आवा हियाँ। अरे है। ए, ए, अरे यार, ए जीजा। का यार, इनका कम दिखात का? हाँ, तनी तनी रतौंधी पकड़त। ऐसे पकड़ ला साइकिल, चला, आवा। तो का रतिया में चला आवत हाँ? कब? तो कल्लू के जीजा रहन है। अच्छा बा साला बताइस ना हमारे, नहीं तो भाई यार कल्लू हमका तोहका मारत। टारगेट बना लेत भाई। एक काम कर। हाँ। ऐसे मुँह फैले रहे, देखत रहे, केहू आए जाए ना पावे। दीदी, हे दीदी, दीदी हो। कहाँ रहन भैया? असल में दीदी आवत रहन है, और हम गए रहे लैट्रिन करे, लौटा रहन, तो इनका गौनन के लौंडवे सब घेरे रहन है। मारन ओरन तो ना जीजा? नाहीं सर, आज मारन ना, सिर्फ गलवा सोहरा सोहरा पूछत हैं, कहाँ जाबे, कहाँ ना जाबे, ये सब। चला, अच्छा भा, कम से कम मारन तो ना, पूछबई भएन है। हाँ भैया, बहुत अच्छा भा, बच गएन। चलो फिर अंदरवा। अरे, पकड़ के लिया आई, चले के पड़े। इनका ही बिना कहे रुकी, हम साथे लिया के चलब, तो कहें तू चला, हम जोरे आई जाब। भैया लेहे आओ। हाँ, गोड़ उठावा तनी के। अरे तनी के, हाँ। ई अड्डा बहुत सही है, पूरा गांव दिखाता हियां से, जे आए जाए तुरंत पता लागी। कहते मैं तनिक भैंसिया उसे देख लेते, आहे कि नहीं तोरा बानी। भागत यार, दिमाग जिन खराब करा करा, समझा? हियां दूरबीन ना लगाए यही। हमार कहे के मतलब मनई यही जइहें देखइहें। कहते नाटे भाई बा। हाँ चोली। एक लफड़ा होइ गया भाई, अब सब केउ फंसे होए। का बे? यार भाई बा, हमका लागत ओका मारत कि ना। हाँ। भलवा हमार ओकरे पिछवाड़वा में रहि गया। पागल है का साले एकदम तू? का भा तू अब हमका काहे मारता है? का हम जानबूझ के गलती के ही का? और मारे के बाद ना देख रहा, तुरंत निकाल ले हो तू। अरे यार, दिमाग जिन खराब, उल्टा पकड़े बाटी है। देखे अब हम चाप देते हमरे मुहना में। नहीं, नहीं, बाटे यार, हम तो डेराइ गए रहे यार, नहीं जानता है कलुआ डेंजर बा बहुत। कहो तू यही सहुरे आए है चोर मारे, जब सामने आइए तो का भाले न पता रहे, पता लगे वो कह सुकरे मारत हा तू। होइ गई गलती, अब ना होई। कबे? हाँ। जनेरा वहाँ का हिया यार। सही कहता है, तनी तनी हमरे खजुआत है, पर कहत ना रहे तोसी। एक काम कर, नीचे चल, नीचे चल हियाँ से बे। कब ऐसे पहले न बहाए देत हो, के वाइक लइ लिहिस तो? के ले पाए यार भाईवा, तू तो ऐसे कहा था कि जैसे सब फाटे परत हाँ भाई। जल्दी उतरा। ले पकड़। चला। चला। आवा यार, तनी आराम करी। अगर इतना वॉचमैनी में ड्यूटी करत होइत ना, मजे के रुपये कमा के धइले होइत। सही कहत है। कहो, चोली भाई कहाँ गए? यार, रहन तो पिछुए। आओ, चला देखी। हेलो। हाँ, कहाँ बाटे? अरे, हम गाँव में पहरा देत ही। जहाँ आवा, हल्दी घरे आवा। चला, ठीक है। मेहरारू रही, फोन किहे रही। तोका का कहे रहे हैं? हैं? ये पहरा देता, तू मेहरारू से बतलाता है। अरे यार, भैया पहरे देत है, पर यार, घर मेहरारू अकेले है, डेरात गया है यार। अरे डेरात गया तो उन्हें के लिए आया वो फिर। नहीं यार, ऐसा कहत ही, हम जाते ही घरे भाई। अरे यार, कतो न जाबे, समझे कि नहीं? जाए दे यार, छोड़। अरे तो यार, का हुआ, लूटे फिर गाँव में हो जाती अपने घरे। तू सब यार तनी तनी बातें रिसिया जात है, ये अच्छा ना लागत हमका। हम ही मेरे पहले बता रहे, फोन बंद करे रही हैं। चला ठीक है, ना जा बस। अरे कहीं नई मेहरारू बा, ये भी नया लबलबाना है घर जाए। तू तो ना वो बोला करा भगत, बता देते। ओमा का लूटते ना, गाँव में हो जाती अपने घरे। हम आऊ जाता है फिर। भैया, तोरे जीजा कहाँ गए? वो तो दीदी हाथ धोएगा। अरे भैया, जाना था, उनका देखात ना, हथवा पकड़ के लिया के चला गा होता। नहीं, कहत रहत, कहन टेंशन जिन ला, हम चला जाबे। चला ठीक है, कहीं जान चले जा, कुला जोर जलता है। ठीक। का करे लागिन जौन अबे आवत ना यहाँ? जीजा, कहो जीजा। का हो भैया, अबे आइन ना का तोरो जीजा? नहीं दीदी, अबे नहीं आइन। अरे भैया, चला देखा नहीं कतो गिरा परा पड़ा होय। कहो जीजा, तू हियाँ का करता है? पहले सारे ही बताओ, इतनी गर्मी में गीजर आन के करत बे? गीजर? अउ का? हाथ धोवत रहे, हमार हाथ जर गया यार, इतना गरम रहा पानी। अरे यार जीजा, तू टोटी के लगे ना आए बाटा, सरिया में आया है। आय? हाँ, भैंस पेशाब करत रही सो, उसी हाथ धोए ले। ई बारे कहत रहे भैया, इनका अकेल जिन छोड़ा, इनका हम जानत ही आदतिया ना, चला। जीजा, तू एक इलाज कराए ले यार। अरे, दवाई चल दिया सारे। अच्छा। अरे यार जीजा, ये हियाँ बोल रही है। हाँ, हियाँ। पानी चाही का? हाँ। क्या बात। हाँ, ना ले, दतुनिया कइ ले। एक बात बताओ हमका। का? तोरे भाई अरे कुछ ज्यादा अमीरी देखावत हैं का? अरे कौन अमीरी देखावत हैं? नहीं, अमीरी देखावत हैं, बतावे, दे दे हमहू कुछ दान। पब्लिक के नजर में आ जइहें, जौन बहुत बड़का अमीर बनता है ये। अरे का बतिया है, बतउब्या कुछ? ये बताओ, बाथरूम में एसी के लगवावत है? बाथरूम में एसी लागा है? अरे और का, रात उठा रहे बाथरूम करे, बहुत ठंडा रहा एकदम। तू बाथरूम में ना, फ्रिज में एक नंबर कइ के आया है। तू हमका पागल समझा दिया का एकदम, है? नाहीं, तू पागल ना है ना, लेकिन तोहरा रतौंधी पकड़त, रात में देखात ना, ठीक है कि ना? जैसे सरीवा में चला गया रहा रतिया में, भैंस मूतत गया है तो हाथ धोवे गा, गीजर लागा है, बतावत है। अच्छा, फालतू ना बोला, ठीक है कि ना? हाँ, तो जौन बतावत है, ओका माना, हुआँ गंधात है फ्रिज के लगे, बाथरूम कइ के आए बाटे, जाई ओका साफ करी। तू सब का हंसता हो, आय? अरे ना देखात रहनी, अरे होइ गया यार, तू सब फालतू बैठ बैठ हंसता भौजी, अरे सब जनी मजा ले दिया हमारे। होइ गया गलती, होइ गया। अरे अब तो मुंह ना बंद कर लिया, ना बंद करबू? अच्छा लिया। भौजी भैया, अरे आप सबका नवरात्र की ढेर सारी शुभकामनाएं भैया। अब 9 दिन चला गावत ही देवी माई के पूजा करत जा सब केहू, और बढ़िया बढ़िया जान लगावत ही गीत गावत जा, ठीक है। और कहाँ कहाँ पंडाल सजा भैया, आप सब कमेंट करत जाया। और दसवीं दिन दशहरा के मेला देखे जरूर चलत जाया। पहले महूँ जात रहे, जतोला खरीदत रहे, घंटी खरीदत रहे हैं। अगर आप सबका हमारी वीडियो कॉमेडी अच्छा लगा होए तो प्यारा प्यारा कमेंट करत जा, और जे नए लोग चैनल पे सब्सक्राइब कर लेत जा। अब अगले वीडियो मिलब, ठीक है? तब तक करेली तोड़ ली, फरा आया।